पसरी बाहिन। दान दहेज तब कुछ लइके आई नाहीं हैं, खाली महारानिये बने के सपना देखत हैं, राज करे चाहत हैं या घरे में। और यही जगह हमरे छोटकी भौजाई के देखा, इतना दान दहेज पाए बा, इतना सर सामान पाए बा कि घर भर गवा बा। और ये भिखमंगिनियो, जब ये डोला पर से उतरिन, तनका महतारी बाप के टूटे फूटे एक अटैची पेटी दे दे रहे, मात्र गिन के ओमा दुइ तीन साड़ी रहा होए। हाँ, और ओके गटई में जौन माला पहिने वो रहा, न गोड़े में मीना बिछिया, न पायल, कुछ नहीं, कौनो गहना एकरे अलावा रहबे नहीं किहे। ऐसन त बहिनी एके भिखरिया न अपने बिटिया के बियाह करत होइहीं, जैसे एकर महतारी बाप दलिद्र विदा कइ देहन बिटिया के फ्री फंड में, नगद हमरे भाई के पाई के मुड़ लेहन। न एक रुपया पैसा, न लेना न देना, न दान न दहेज। और ये मोटकना देखा, सपना देखा है महारानी बने के, दिन चढ़े ले सोवत हैं, या नौकर लगा है, नहीं सब बनाई के कह के खियइहीं, ये गुचुलिहीं। चलत है भाई अम्मा से ना बताए थी, महारानी अबे सोई हैं, अबे टेम नाई भवन कर उठे के। अहि रे मोरे मैया रे दादा, अतना भिनसार होइ गवा, अबे तक हम सोए बाटी। बजे बूढ़त देखी तो चार बात सुनइहीं और हजारन गारी देही बहिनी। चली उठ के हाली हाली जाए गोबर ओबर काढ़ दे, हाँ गोरू भैंसी के चारा पानी कइ दे। नंदियो लागत है आए रही हमके देखे, देख के जात बहिन भाई जब बूढ़ा से आग लगाई देही तब ते आज हमरे घर में किचाई नहीं होए। फूका पड़े जाए बहिनी, रच के आँख लगा, पट्ट से सबेर होइ गवा। चली उठी जाए बहिनी, हाली जाई टहल कइले, नहीं आप लोग से बतुआई लगब तो हमें लेट होइ जाए। का बताई बहिनी, घर में सोवत रहे तो मार मच्छर मच्छर भन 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 करत रहन, मार नोच ले जात रहन। हाँ, जब कंबल ओढ़ी तो हमरे गर्मी लगत रहा, तो ही मारी बहिनी ही बहरे खटिया बिछा लिया, हमके कंबल ओढ़ के आराम से सोब। चली बहिनी, हाली हाली टहल कइले, अब बूढ़ा हजार गारी तो देबे करी, ऊपर से छोटकी आए हमें चार बात सुनाए। ओने तो बहिनी बेडे पे चाय चाहत है, सोए के उठत हन, पहले उन्हें चाय ले जान के कमरा में दे, पी लेही, तब निकलही कमरा में से बहरे। हाँ, इतना सबेर होइ गवा, कै बजत आटे? कहाँ गा मुँह बलवा, देखी समैया तो कै बजत बा, चाय पानी नाई आए हमरे लगे। अहि रे मोरे मैया रे दादा, 6 बज के ऊपर होइ गवा। और बतावल अबे मोटकना हमें चाय ना लइके आइन, तबे तो हमार मुड़वा पिराए शुरू होइ गवा। कहा थे काहे मुड़वा हमार पिरात बाटे। चली तब बुढ़ंचा के बताई, कह दे हमें समय से चाय पानी नहीं मिलत बिस्तरा पे यहाँ। चला थे आज मोटकना के अच्छे से खबर लेई थे और बुढ़ंचो के चार बात सुनाई थे। हाँ, इतना दान दहेज लइके आई है, अबे तक हमें चाहे नहीं मिला। बतावल राम के मन, इतना टाइम होइ गवा और अबे तक चाहो ना मिला। अबे तो अपने नैहरे चाय पी के हम सोई जात रहे दोबारा। हाँ? ऐ का बिटिया, ई जून होइ गवे, मोटकी सोई के उठी नाई का? का करत बा है, अबे तक चाहो ना लइके बनाई के कुल्हा। मैं तो लागत अबे छोटकी के चाहे होए ना देहे होए बनाई के। ए अम्मा, अब अपने हाथे बनवाए खाए के आदत डाल ला, जानियो। से छोटकी भौजी आई हैं, तब से बड़की भौजी रंग दिखावे लाग हैं। महारानी नैया आराम करे चाहत हैं। गए देख के आए, अबे दुपहरिया चढ़े ला सोवत हैं, सोवत। नहीं उठिन, उठिन कि नहीं, हम तो खाली देख के चली आए, उनके जगबो नहीं के। महारानी नैया आराम फरमावत हैं, रजाई गद्दा लगाए के सोई रही हैं। अबे मोटकी भैंसिया सोते बा दिन चढ़ेला। अरे जब गई रहो तो जगाई दे हो तू, नाई तो लई गए हो तू, एक आध बाल्टी पानी डाल दे हो तू, नींद खुल जाते। दोबारा नींद नहीं आवत। हाँ, देखा थे हम उनका चाल ढंग, बहुत नींद लागत उन्हें आजकल। तो देखा तब उनके नींद छटका रहा थे। आवे मोटकना, आज उन्हें हम बताई थे, आवे। वो देखी थे कब सोई के उठा थी मोटकना, आज हमें चाय पानी मिला था कुछ कि नहीं। छोटकी भौजी जब चाय नाश्ता ना पाई बिस्तरा पे ना, तो ना वो घर सर पे उठाई लेही। तो हमें छोटकी भौजी कौन गलती बा? जब वो आइन तबे बताई दिन कि हमें बेड टी चाहे हैं, बिस्तरा पे हमें चाय नाश्ता चाहे इतने बजे ला, 6 बजे ला। तो वो उठ के समय से चाय पानी बनाई के सबके देवे चाहे ना। छोटकी भौजाई के आदत बा, चाय साय पी लेत है तो सोवत है, फिर दोबारा उठत है कहूँ। 6 बजे वाला बा भाई, चाय ओय बनाई के नाई दिहिन मोटका भौजी। हाँ, आज घरे में लगत महाभारत ही होए। ए बिटिया, देखे तो खटियवा खाली बा है, मोटकी ऊपर बटबे नाई की। कहाँ गए उठ के सो के रहे? न चाय बनाएस, न नाश्ता बनाएस, बिन बताए कहाँ चली गई? ए, हम का जानी रे माई, कहाँ चली गई नो? उछिन होई गईन, का होई गईन? आ 3-4 महीना होई गए छोटकी भौजी के आए, उसे एक दाई ने हजार दाई कहे है कि दोनों जनी के अब अलग कइ दे बांट के, और बढ़िया ताव से छोटकी भौजी कोरी रहा, एकदम ठाट बाट से। छोटको भैया बढ़िया पैसा कमात धमात हन, और एकरे बाद दानो दहेज खूब लेके आए, सर सामान कुल मार घर गजब है। 50-60 हजार रुपया महीना भैया पगार पावत है, और बड़का भैया हन, उहे खेती किसानी करत हन खाली। उनके दोनों परानी के चक्कर में ना पड़ा, लेकिन तू हमार बतिया सुनते नहीं बाहू। करत है छोटकी भौजिये से कहब कि आपन बांट बिकिन के आपन अलगे कइ के छुट्टी करे। ऐसे ही जंजाल में ते फंसी रहबे दोनों जने के चक्कर में। ताव से छोटकी भौजी कोरी रहो, गैस वैस उनकरे यहाँ बहाए, कुल घर में सर सामान गजब खाए पिए वाला, समय समय तो खाना पीना, नाश्ता, चाय पानी देही, खाए के ताव से बैठी रहो। ए सासू अम्मा, ए, जब हम तोरे पंचे से कह दे रहे कि हमें सुबह 6 बजे चाय चाहे हुई बिस्तर पे, हैं, अभी तक हमें चाय ना मिला, हैं? काहे ना मिला? कहाँ गए तोहार मोटकी पतोह बूढ़ा? हाँ? अरे दुल्हन, ई का कहत हो तू? अबे तुम्हें चाय वाय ना मिला का? बूढ़ा, अगर हमें चाय मिला होत तो हम सोवत न रही होई तबे तक। करे कि हम उठ के ये आए तोरे सबके लगे कचरबा करे हैं। बतावा, ई टाइम हो गया, अबे तक हमें चाय ना मिला, हमारे सिर में दर्द होए लाग। अपने मोटकी पतोह से अगर न दे पावे समय से चाय बनाए के, तो वो बताए दे, लेकिन ये मेरे का मत किया करें मेरे साथे। और एक बात और सासू अम्मा, अगर ये मेरे का चाल चलन रहे तो सबे के ना, समय समय खाना पीना चाय नाश्ता न मिले, तब हम बाट बिकिन के अपन अलगे हो जाब, बताई देत है। अरे भौजी, ये बतिया अबे हमहू अम्मा से कहत रहन कि भौजी के बाँट के अलग कइ दे, जस मन तस रहे हुई अपन। अरियल सोवे चाहे तिजरियल सोवे, ओसे हमसे का लेवे देवे के रहे। छोटकी भौजी कोरी रहो आराम से। दिक्कत बा, छोटका भैया कमाते बाहेन और एकरे बाद भौजियो खूब दान दहेज पाए हैं। वही छोटकी भौजी के साथे रहा और बड़की भौजी के बाँट के अलग कइ दे। लेकिन अम्मा तो हमार बतिये न सुनत, अब तोहई कहा छोटकी भौजी, तो का जने अम्मा तोहार बात सुने। ए बिट्टी, तू टेंशन मत ले, अब उहई होए घरे में। मोटकना के बाँट बिकिन के अलग कइ दिया जाए ना, खाए के नहीं आटे ना। मोटकना के पता चले त अक्कल ठिकाने आई जाए उनकर। बैठे बैठे नीक नीक खात हैं, चौधरा के चाँड़ भई हैं, न काम न धंधा कौनो करे के, कुछ करे न धरे के, त हमरे सबके साथे रहे कौन फायदा बा उनकर? बूढ़ा कान खोल के सुन ले, बाँट बिकिन के अलगे कइ दे, जवन हमार हिस्सा होए हमें दे दे, जवन उनकर हिस्सा होए उन्हें दे दे। अलगे रहबे, हम मोटकना के साथे ना रहबे, पहले बताई देत है। ठीक बा दुल्हन, मोटकऊ के आ जाए दे और बेटवनो के आ जाए दे, तो हम बातचीत करी थे। बातचीत के हम अलग कइ दे, झंझटे खतम हो जाए, है नहीं तो जब समय से मोटकना टहल बूत न कइ पाई, तो हमरे सबके संगरे रहे कौन फायदा बाटे? उनके बाँट के अलगे करे में फायदा बा है। अपन वो दोनों परानी अलगे रहे और हम पंचे एक साथे रहा जाए। ए छोटका, तोहार चाहिए तोहरे कमरा में रखी आयन। दू तीन दाईं तोहके गोहराए त हमें लगा कि का जाने तू बाथरूम में हुआ। ठीक नाते नहीं बोलू, त हम ई मारी चाहिए तोहरे कमरा में रख के चली आयन। जाए के पी ले चाहिए, गरम बा है अबे। कहो मोटकना, कहाँ मर गई रहू, कहाँ उछिन हो गई रहू? जवन अबहीं तोहे टाइम मिला है एकरे कमरा में चाय ले जाए के, हैं? कौनो समय होत है चाय पानी देवे के? समय देखू है जवन अबहीं लेके गऊ एकरे कमरा में चाय देवे। तू कहे बा कि हमें बिस्तरा पे 6 बजे चाय चाहत है, त नानी काहे ना दे दे तू बने के चाहिए? ए वजह से आज ओकर सौकेरे मूड़ पिराए लगा, हैं? चाय दे दे हो तू पी के अपन सोवत ना। ए सासू अम्मा, गोबर लेके गए रहे खेते, त हम सोचे कि लाओ घासो काटे चली, नहीं तो फिर दोबारा हमें आए पड़े इतना दूरी खेते में। ओए हरियरवा काटे में थोड़ा हमके देर हो गई सासू अम्मा, लेकिन अब दोबारा ऐसा गलती ना होए, अब ध्यान रखबे, हम जल्दी बनाई के दे देवा करब चाय। अब जल्दी देर करे कौनो नौबतिये नहीं आए। तो आज बंटवारा होए के रहे तब यहाँ घर में खाना पीना बने। पहले आज चूल्हा किनारे जाए उभर मत मोटका, तोहसे बताई देत है। चाय धरे हो हमरे कमरा में, मनई के उठाई ले जा, हमके चाय पिए के नहीं बा तोहार। हाँ, समय होई गए तो चाय ले गई हमरे कमरा में, हम इतना टाइम पे चाय नहीं पीत। आज बंटवारा हो जाए तब कुछ होए आगे। अरे छोटका, ई का कहत हो? बंटवारा होए? काहे बहिनी, हमसे कौन इतना बड़ी गलती होई गवा? कुल टहल बूत त हम करत बाही घरे ले बहरे ले, तब काहे बंटवारा करवावत हो? कौन टहल करत हो मोटकना, हैं? कौन पहाड़ उखाड़त हो? जब समय से तू हमरे पतोहू के एक कप चाय बनाई के नाई दे पावत हो, कौन टहल बूत बा है कि तू मार बिजी बाहू, नहीं समय से कुछ कइ पावत हो? बतावा हमके त, और घर के टहल तू न करबू त का बहरी करे यही का? कुछ दान दहेज लेके आई हो, न तोहार भतार कुछ कमाता है एको पैसा। हाँ, वो नहीं कमात हन कि आराम से तू बैठ के खा। बंटवारा होई के रहे तबे सही रहे। हाँ, जेकरे जौन आटे जुहाए, जेकरे जौन रहे आपन उ खाए पिए, कुल किच किच से हमार झंझट त छूटे। दुपहरियल सोवा रहे सब, चाहे तिजरियल सोवा रहे, जेकरे जांगर पौरुख रहे आपन बनाए खाए, जौन मन तवन करे। केहू कुछ बोले कहे वाला न सुने वाला न रहे। मनई के नहीं, आज फैसला हो जाए, अपन बाँट बिकिन के अपन अपन अलगे हो जाए। ए, ठीक बा है सबके लिए। आज हमें बेटौने तो बतुआई लेइत उन्हन से। ते अपन अपन बाँट ले जा, अपन अपन हक हिस्सा ले ला, अपन करत जा, खात जा। जेकरे जौन कमाई में आटे, अपन तवन के बनावत जा, चुनावत जा, खात पियत जा। अरे बहिनी, बंटवारा हो जाए दोनों भौजइयन में तो मजा आ जाए। ई छोटकी भौजइया गोरी रहबे आपन। हाँ बहिनी, न नैहरवा से कुछ ले दे के आई हैं, कंगाले के बिटिया हैं, न यही भैया कुछ कमात बाहन, कुछो नहीं। जो कमात रहा होतन तो एक दाईं सोचबो करी कि हाँ चला नीक नीक बने के खाबे, अलगे हो जाई। तो छोटके भैया हमार कमात हैं, नैहरवा से छोटकी भौजी दान दहेज खूब पाए बा, अमीर घराने के हुए। छोटकी भौजी के नैहरे वाले केहू आवत है, काजू, बादाम, किशमिश, ये कुल मार अड्ड बड्ड, मार बोरा के बोरा आवत है। छोटकी भौजी डब्बा डब्बा मार भर के कमरा में धरे, कौनो चीज के कमी नहीं रहते। आज जब मन करे तब जाके मुठा भर निकाल के खाई ले। जावे बहिनी अपने ससुरे तो अपने लड़कनों को लेके आओ, जौन दू ठे तीन ठे बाहन। यही उन्हन खाई तो कम से कम मेर मेर के काजू बादाम छुहाड़ा। ई पी रची एक आध महीना तो मोटाई जाही। तो ऐसे सिर की टहा अस बहन पातर पातर बहिनी, देखे ला न सुने ला। रची ही खाई पी तो देह मोहे सोहे जाही। ठीक बा सासू अम्मा, जब सबका मन बा है अलगे होए के बाँटे बिकने के, ओमे हम का कह सकी, जौन मन जेकर करे तवन करत जा। बाँट के अलगे कर दे जावा त अलगे रहबे, एक में रहबू त एक में रहबे। उनके कौनो दिक्कत परेशानी ना बा सासू अम्मा, जैसन आपके इच्छा। ये तो मजा आए मोटकना, जब तोहें बाँट के अलगे कर दिया जाए तो। है नहीं तो, जौन बैठे बैठे खात हैं, चौधरा के चाँड़ भई हैं ना, रंग रंग के खात हैं, पियत हैं, उड़त हैं, तब पता चले अलगे हो जाही तो मोटकना। रंग रंग के खाए पिए के न पाई हुए, नमक मरचा लगाए खाई, तब अक्कल ठिकाने आए इनकर। हाँ? करे माई, मोटकी कहत रही कि ते कुछ बात करवइया है का हमसे? हाँ बेटवा, कुछ बात तो करे के बा है। तनिका बात नहीं, बहुत कुछ बात बा है बतियाए के तोसे। ई कहत है न बेटवा, तोरे मेहरारू टहल बूत करे के परत घरे दुआरे का, त भारी परत बा है। एक मारी कहत है भाई, अपन अपन बाँट ले जा, अपन अपन अलगे हो जा, अपन हिस्सा पूरा ले ले। न तो तोहरे मेहरारू कुछ टहल बूत करे के पड़े घरे का, और न तो इनके छोटकनू के कमाई के खाए पिए। ई का कहत है माई? घरे में बंटवारा होए अबहीं से? कुल के बारे में तो हम नाही सोचे रहे कबहू अम्मा। हमार मेहरारू का नाई टहल करते घरे दुआरे ले बहरे ला, हैं? कि जौन बंटवारा के नौबत आइ गवा? कौन बड़ी भारी गुनाह गलती कइ देहेस? बड़के भैया, तोहके कुछ पता होता बा नाय? छोटकी भौजी के 6 बजे बिस्तरा पे चाय चाहत है, और बड़कई भौजी हैं, उन्हीं गांजा रेसी मारी अपनो सोए रही दुपहरिया ला, चाय ना कहीं के ले जाए बने उन्हें के दे आए उनके। जब बड़की भौजी के पता बा कि छोटकी 6 बजे ले चाय पियत है, तो उन्हें सवेरे उठ के चाय बने के दे दे चाहे ना। समय से चाय ना मिलते, तनका मूड पिराए लगत है, तबीयत खराब हो जात है। जब बाइन बड़ बड़कवा हइन घरे में, तो इनके सब कुछ ध्यान देवे चाहे ना, हैं? ए अपन सोवत हिन, खूब फुफकारत हिन, कुंभकर्ण भैया हथिन। तो समय से सोई के उठे ना, कोनो टहले ढंग के करें कि हाँ, हाली हाली कह दे, सबके सेवा पानी कह दे, खाना पीना दे दे समय से। चला ठीक बा भाई, जब सबका मन इहे बा है कि बाँट बिकिन के अलग कइ दिहा जाए, कौनो बात नाहीं बा, हमें कौनो दिक्कत नाहीं बा। अरे छोटकवा के मन बा है कि नाहीं बा है? तू चाहत है भैया बंटवारा होए घरे में? ए भैया, अब हम का करी, जब अम्मा का, हमरे मेहरारू को, बहिनी की इहे विचार बा है, ओमे अब हम का कह सकित है? या तो बहिनिया सही कहत बात ना, हम कमात धमात बाही घरे में, लेकिन एक रुपया बचत ना है, सबके खाली खवाए पियाए में खतम हो जाता। बंटवारा हो जाए एक तरह से ठीक है बा है, जे आपन कमाए धमाए, जेकरे जौन आटे जुआए, वो आपन खाए पिए। ठीक बा छोटकहू, कौनो बात नाहीं बा। अम्मा रे, बाँट के अलग कइ दे, हमें बताइ दे कौने ओरी रहे के बा है, हम उही ओरी आपन रह लेबे, बाँट बिकिन दे जौन कुछ होई। कौनो दिक्कत या दुइ राय नाहीं बाटे कि हमें ई चाहे कि ऊ चाहे। तोहरे पंचे बाँट बिकिन के दे देबा, हम ओके लेके एक किनारे होइ जाबे। जी, हमें अच्छा नहीं लागत बंटवारा होत बाटे घर के, तो अम्मा से कुछ बात कइ लेना, बंटवारा ना करें। तो जे देखे सुने का कहे कि वे पाँचो छह महीना नाई भे छोटके भैया के बियाह भए, से ननी नौटंकी फाने अलगी अलगा होत बाटेन। तो कौनो तरह अम्मा से बतुआए के मनाई लेना। लेकिन जब वो सबे पूरा मन बनाए लेहेन अलगी होई के, मैं अम्मा से बतुआए के कौनो मतलब नहीं बा है, ठीक है? तनी लोग करत हन, बाँटत बिकिनत हन, जौन होत बा, होइ जाए दे। दुइ भाई, तीन भाई, चार भाई बाहिन, तो यहाँ धरती पे केहू के यहाँ बंटवारा से केहू बचा नाहीं बा है। नाहीं तो कहियो न कहियो तो बंटवारा करे के पड़े। घर भरन के जब आजे मन बा है, तो आजे करे दे। ए सबे के लागत है, इनका सबे के हम कमाई धमाई खाई था, हम कुछ कमाबे नाहीं करती, तो कौनो बात नाहीं बा है। कह दे, ठीक है बा एक तरह से, इनहू सबे का पता चल जाए कि हम सब का रहे यहाँ घर के लिए। ठीक है मलकिन, टेंशन मत ले, जहाँ कहीं, जहाँ देही है खीसा, वहाँ रहे के। ठीक है जी, जैसन सही समझा। अम्मा, हम तो ई कहत है, जौन पुरनका घर बा, उ दे दे बड़का भैया के, और जौन नइका घर बा, उ दे दे छोटका भैया के। के घर में छोटके भैया कमाई लाग बा है, कहाँ का ई बड़का भैया का रुपया में खर्चा लगाए बा है? पुरनका घर है, उ तो बप्पा के बनवावा है, तो ओके दे दे बड़का भैया के, आपन उही में रहे। हाँ अम्मा, बहनिया सही कहत है, नइका तो हमरे कमाई के बना बाटे ना, ओमा तो हमार कुल पैसा लाग बाटे। का घर हमके दे दे, हमरे कमाई के बना बा है, और पुरनका घर दे दे बड़का भैया के। के आटे जुहाए आपन बनवाई ही ना, आटे जुहाए जस मन जस रहे, हमसे का मतलब बा है। बतिया सही कहत है बेटवा, ठीक बा, हम बनवारी कह देब कि वो सब आपन पुरनका घर ले ले, हुआँ आपन रहे, तू आपन नइका ले ले, सब जने उहमे रहा, ठीक है बेटवा? तोहार सब सामान रखे बाटे, फ्रिज, कूलर, अलमारी, पेटा सेटा, टीवी सीवी तोहार जौन दुल्हन कुल पाए हैं, तोहार उही में बा है पक्का वाले घरे में। ए, ठीक है रहे बेटवा। ए सासू अम्मा, यही लागे एक काम करे ना, बड़े जने के बुलाए के बताए दे कि कौन हमार हुए और कौन उनका घर हुए। मने यही लागे अब मामला अपन रफा दफा कइ दे, सब जने जेकर जौन हिस्सा पड़ा हो अपन रहे दे। अम्मा कहत बड़के भैया के बुलाई, अपन बताई दे कि अपन उही रहे पुरन के घरे में, अपन लहा जुहाई ले अपन। ए बड़का भैया, भौजी, भैया हो, अब देखा अम्मा दका बुलावत हैं। अरे अम्मा, अब काहे बुलाए हो? ए बनवारी बेटवा, बुलाई है नाते ना कि पुरनका घरा तू ले ला, नइका घरवा भाई तो छोटका भैया बनवाए बा है, इनकर कमाई धमाई लाग बा है रुपया पैसा, ना तो तोरे बप्पा के रुपया ओमा लाग बा कमाई, ना तो तोहार लाग बा है। ए, ओमा तो केहू के हक नाई बा, जे बनवाए चुनवाए जेकर लाग बा उही के हक बा है। भाई नइका घरा उनकर हो गए, पुरनका घरा तू ले ला, उही में रहा अपन। ठीक बा अम्मा, ते जहाँ कहबे हम तहाँ रह लेबे, हमें कौनो दिक्कत परेशानी नहीं भाई। पुरनका घर देखो तो पुरनका घर दे दे जा, नहीं देखबा पुरनका घर तो कह दो भाई कहीं हम अपन छपरा उपरा कुरिया उरिया बनाए के रह ले कहूँ कोने अतरे, के कौनो दिक्कत ना बा, तोहरे पंचे हंसी खुशी से रहत जा, बस उहे हमरे लिए बहुत बा है अम्मा। ए सासू अम्मा, हम का कहत हई ना, ई कुल अच्छा नाही लागत बा जवनी बंटवारा होत बाटे। अब बड़ी मनई सुनी देखी तो का कही? एमे कौन बड़ी बात हो गई रहा सासू अम्मा? वो दिन चली गए रहे घास काटे, ये वजह से देर हो गई, चाय नहीं दे पाए। अब दोबारा ऐसन गलती ना हो पाए, हम समय से चाय पानी दे देब। सासू अम्मा, बंटवारवा रहा दे, मत करवावा। नहीं दुल्हन, मेनहा ना कर, बंटवारा होत बा तो हो जाए दे, ई ठीक बा है एक तरह से। जने आपन करत खात जन, ना शिकायत करे के रहे, ना झगड़ा लड़ाई करे के रहे। ए छोटका, वो तो है समझावा ना अम्मा के और अपने मलकिन के, एक दिन खाली चाय देवे में देर हो गवा, तो कबो हम देर नाई के, हम समय से पहुँचाई देते हैं। फिर हम गलती मानत है अपने आप का, हम ऐसन गलती दोबारा ना करबे, हम समय से ले जाए के दे देबे चाय पानी। नो पानी हम समय से सबके दे देत है, हम नाई देर करत कबो। तो ए देवर बबुआ, सबके समझाए दे, बंटवारा ना करवा भैया। देखा भौजी, हम रोज जब ड्यूटी से आए थे तो रोज हम किचाइन हमें सुने के पड़ा था कि आज ई भवा, आज ऐसे भवा, वैसे भवा। हम किचकिच से हम तंग आ चुका है। बंटवारा हो जाए वो सबसे ठीक बा भौजी, हम किचकिच में नहीं पड़े के चाहिए। काहे इतना तू परेशान होत हो मलकिन, हमके बता पहले तू ही कि हमरे ऊपर विश्वास नाई बा का कि हम तोहके कमाई खियाई ना पाइब, तोहके धोती कपड़ा न ले पाउब, तोहर शौक श्रृंगार न पूरा कर पाउब, हैं? बतावा हमके। नहीं, आखिर ऐसन कौन बात बा जौन सबके आगे हाथ गोड़ जोड़त हऊ एक में रहे खातिर? उनका सबके मन नाही बा एक में रहे के, अलगे होए के विचार बा है, तो काहे इतना तू जिद करे बाहू? ए जी, हमके तोहरे ऊपर पूरा भरोसा बा, विश्वास बा कि तू हमके अच्छे से खियउबा पहनउबा, एमे कोनो दुई राय नाय बाटे। त का हम केहू दूसरे कमाई खात पियत पहनत रहे हैं? परिवार हो, सोचत है सब एक में रहे हंसी खुशी से, ना भाई ना टूटे, अलगा बिलगा ना होई, हम नाते हम कहत है। एक में रहत रहन त अच्छा लागत रहा, के दुख तकलीफ हुआ, का हुआ, कैसे नाय हुआ, सब एक दूसरे के अपन मदद कर देत रहन। टोला मोहल्ला आस पड़ोस के केहू अंगुरी ना उठाए पावत रहा, कुछ कह नाय पावत रहा। ये खातिर हम परेशान बाही जी, कोनो बात नहीं बा है। लेकिन तोहरे बचाए अभी घर ना बची, ठीक है? उनका सबके पूरा मन होइ गवा बा कि बंटवारा होइ जाए, सब बंटवारा कै के रही, उनका सबके खुशी उही में बा है। काहे इतना तू परेशान होत हो, हाँ? काहे अपन इतना मन दुखी करे हो? तो सब खुश बा है, वैसे तूहू खुश रहा। हाँ, कहे कि तोहरे भरे के बेइज्जती होए, हैं? तोहरे भरे के तो बेइज्जती होए ना, उनके ना होए बेइज्जती, हैं? चार मनई एनहनो कही, थूकही मुँहे पे। चला जी, जब सबका मन बा है तो हमहू का कह सकी थे। हमरे बहुत डर लागत है, का बताई जी तुमसे कि छोटका के आए 5-6 महीना होइ गए है, तो टहल घरे के नहीं करत रहे, अबे तक तो हम ही कुल करत रहे, उनके बिस्तरा चाय पानी नाश्ता कुल देत रहे ना। डर लागत है कहूँ अलगे हो जाई तो सासू अम्मा से कुल टहलिया न करवावे, कहूँ बिट्टी से न कुल टहल करवा लगे बहरे भीतर लग। कुल का टेंशन बा है हमरे, और कोनो बात नहीं बा है। ओहमे तू का कह सकत हो मलकिन, जब उनकर सब एक यही मन बा है अलगे होई के, यही विचार बा, सबको ही खुशी बा, राजी बा है, सब सहमत बा है, के सब एक करे दे जवन करत हन, ओके तू रोक ना सकबू, ठीक है? चला यहाँ से, यहाँ खड़ी ना रहा, चला हाली से। का बा बिटिया, तोहार छोटकी भौजी अबे उठिन नहीं का? अरे अम्मा, अबे कहाँ उठी? 6 बजे हम चाय बनाई को नहीं दे आए हैं, चाय पी के अबे सोई हुई ही, 10 बजे ले उठत रही हैं। इतने जल्दी कहाँ से उठ गई? उनका जब टाइम बा तबे न उठी ही। अरे बिटिया, अब तो अलगा बिलगा करवाई ले हैं, अब तो उन्हें जिम्मेदारी बढ़ी है, अब उन्हें सौकेरे उठ के टहल बूत करे चाहे ना, खाना पानी बनावे बा, घरे ले बहरे ले कुल टहल करे बा, और यहाँ जुनिया लबे सोते बाहिन, पानी बनउबे नहीं की नाश्ता फास्ता, हैं? तब खाना पीना कब बनाई जब 10 बजे सोई के उठी त? अम्मा, अब अम्मा हम का करी? तोहार पतोह है, अब तू जाए के उनके जगावा, अब उठ के खाना वाना बनवाए, उठ के सौकेरे करे के चाहबे करे। जब अलगा बिलगा करवाई ले, घर में केहू टहल करे वाला नाई बा है, बाहिन त अपने त करे के। तू जा कहा, तोहार पतोह है, तू सास हो, हाँ, कहबू तबे त करिही हो। मन से थोड़े न उठ के चली यही करे खातिर। तोरे छोटकऊ भैया देखा बिना खाए पिए वो ड्यूटी चला गए, मन हो कि वो अबे सोते बाहिन। चली उन्हें उठाई कह दे, चले खाना पीना बनाए सौकेरे। ए बेटी, आज खाना वाना नाई बनावे का? अरे भौजी, आज बड़े जल्दी उठी गयो। बताए बिट्टी, यहाँ से जागी गए कि हमरे भूख लाग बहुत जोर। रतियो खाना सही से नहीं खाए रहे, जुनिया भूख लाग गए तो उठ गए। सोचे चली देखी कुछ बना हो तो खाए ले, तब रसोईया में गए देखा थे कुछ बने नहीं बा है। ए दुल्हन, खनवा तब तोहई बनावे के पड़े। भौजी होई गयो, अब तो खाना पीना तोहई ध्यान देवे के पड़े ना, कुल टहल करे के पड़े सौकेरे उठ के। तू हो कि इतनी देर ला सोवत हो, अब देखा बेटवा बिना खाए पिए वैसे भूखे चला गवा ड्यूटी। तोहके कुल के तोहके ध्यान देवे के पड़े दुल्हन हो। सौकेरे उठ के अपन चाय पानी नाश्ता खाना पीना बनाई डाला करे, ठीक है दुल्हन? सासू अम्मा, पहली बात तो हम इतने सौकेरे उठ ना पाए। तू सोचा हो कि हम सौकेरे उठ के चाय नाश्ता खाना पानी बनाई देबे। ना सौकेरे उठ के खाना पानी दाना ना बनाई पाए, ठीक है? ला बच्ची बाहिन तब तक खाना पीना बनाई डाला करे उठ के सौकेरे। कौन कहे दूसर टहल बा है इनके करत हैं। अरे भौजी, अब हम चली खाना पीना बनवाए? अब तू वहीं सौकेरे उठ के अपन खाना पीना बनाई लेवा करे। अब तो कुल तोहार जिम्मेदारी बा है, घर गिरस्ती हुए, हम ना जाबे खाना पीना बनवाए। का भवा बच्ची, तोके कोनो लड़ी ढकेले कह दिए का हम? सौकेरे उठ के खाना पीना बनाई देबू त का तोहर जंगरवा कट जाए? अरे हमार सौकेरे उठे के आदत नहीं बा है, हमें बनाई चुनाई दे। रही बात इतना सौकेरे उठे के तो हम उठ ना पाओ भाई, भले का 12-1 बजे ले इंतजार करे दोपहरिया ले, तो हम भले के उठ के 10 बजे ले खाना पीना बनाई, भरन सब जने खा जाए। ए बिट्टी, हम जाते अपने कमरा में, ना हो तो एक कटोरिया मैगी हमें बनाई दे और एक कप चाय हुई लगे हाथ बनाई दियो। बहुत जोर लाग बा, अपन खाए पी ले, ठीक है? अरे मोरे मैया रे दादा, इनके कहतो कोई लाज शरम नाई लाग। कैसे फरमाइश करके चली गई अपने कमरा में, कहत हन कि हमके मैगी बनाई के और एक कप चाय बनाई के लइया हमरे कमरा में दे जा। इतना दिन हो गया 20-25 साल, लेकिन बड़की भौजी हमार कभो नाई कहिन कि बिट्टी एक गिलास पानी हमें लिया के दे दे। ना कुल टहल रहे, कुल भौजी अकेले अपने करत रहिन है। तावल भला बहिनी, ये कौने मेर का आर्डर हमें दे के चली गई है? अरे अम्मा, अब हम का करी? कौने मेर का आर्डर दे के गई, देखत है, फरमाइश करत हन कि हम खाना बनाई के उन्हें परोसा करी। तावल न नैहरे सुख न ससुरे सुख, ससुरों खाना बनाई और चली नैहरों खाना बनाई हम। बिटिया, जब ले ओकर सुबेरे उठे वाला आदत न पड़ गया, तब ले तोहई बनाई दिया करा खाना पीना उठ के सौकेरे, ठीक है? धीरे जब आदत पड़ गया सौकेरे उठे की, तब अपन उठ के बनौबे करी खाना पीना। ठीक बा अम्मा, तब जाई बनाई के दे दे मैगी और चाय, काथिन भूख लाग बाटे। चला बहिनी, 2-4 रोज बनाई दे, फिर एकरे बाद उनकर देख ले, नहीं फिर चली जाओ अपने ही है, नहीं ते अपने लड़के बच्चा अपन परानी छोड़ के आई हिया, तब इनका चली घर धोवाई करी, इनका सेवा सत्कार करी, बने बने चपवाई है, नहीं ते। सोचत रहे कि भैया इतना कमात धमात है और इनहु दान दहेज खूब लेके आई हैं, अपन खूब बढ़िया बढ़िया बनाई है, खाई है, खियाई है। के कहे बहिनी, ये नगद नगद बनावे के, तो चूल्हा खेटे जाते न बहिन।